फोनो आवत है, नैहरे से लागत है। हेलो, हाँ भाभी, आई? आज तो 2 दिन पहिले बतावे के रहा, आज हो ना, होलिये के दिन आज हम आई। चला ठीक है, उनसे देखी थी, कही थी, देखा वो तैयार होती कि नाहीं। ठीक है, देखी थी, रखत ही। टंगरी फैलाए सोवत हन। ए! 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 का रे? चल के भाभी फोन करे रही। कौन भाभी फोन करे रही? चला, वो बुलावत यहाँ होली खेले का। अत आज होली दिने चली हम? अब बता, 2 दिन पहले ना बता पाऊ हूँ। तो अबहीं फोन करी, कब बताऊ? अबहीं चली, अब सोए के उठत ही, रंजी लगवाओ तू, अबहीं रास्ता में फगुआ दइहें सब। अगर तू आज मेरे साथे ना गया ना, तो संझा के देखा फिर। तो का देखब संझा की? हाँ। ई लागत है कोनो प्लान रद्द करे का संझा की। अच्छा चल तैयार हो। चला, तैयार ही हम, तू ही तैयार हो बस। तू तो हमेशा तैयार रहा, तू लबलबा के सोवे नहीं देती सही से। चल। चला। लबलबान या जा खातिर बैगियो ये भरे कि नहीं रे? का कहा? ओका तो हम कब्बे भर लीन, जब फोनो आए ओकरे बादे तुरंते भर लीन ही। इतनी होशियारी है, नैहरे जाए खातिर लबलबाई तुरंत बैग भर ले यहाँ। वहीं हमारे अम्मा कोनो काम का कोई ना समझो, चला। लबलबाई मेहरारुअन खानु है। चल। बैगिया उगिया? ले ला। मतलब वो लेके चली हमार? और का हम लेके चलब, गदेलो ले आई, बैगियो ले आई। अरे भाई, बहुत करू। एक ले की बैगिया पकड़ तो। कैसे ली, गदेलो ले आई और बैगियो ले आई? हाँ, तो बैगिया ले ले, गदेलो हम ले लेते हैं ना। तो ले गदेलो ले ले, हम बैगियो ले लेते हैं। अरे बेटा तो। सब भाई। चला। चल बेटा, ससुरारी चल बे। चलो। ससुरारी। ए, तो बियाह के फंस गए तोसी हम। साला गाड़ी ना दिए तो बाप हमका बतावा। अपने बेटो जब बियाह करब ना, अपाची ले अपने बेटो बियाह का बेटा ना। और हाँ, हमार बेटा अपाची ले कि हमको कुछ ना मिली भले से। हम तो भाई थक गए अब। थक गए? हाँ, अब ना चल पाउब हम। अब ना चल पाबू हम, वही खातिर कहत रहे पहुँच रहे आधे रास्ता, चला लौट चली घरे। चला थोड़ी दूर और रहा है, पहुँच जाए ससुरारी अपने हम। भाई, हमसे चला ना जाता है अब। तोसे ऐसे ना चला जाए अब। बड़ा तू चक्का बैठ के भारी ना ते बैठ, तू निकल ले तू आराम से। ले गदेल ले, हम बैग लेके चलते, चला। उठा। ओ माँ, छोटकई बहिनिया आया है ना, फोन की तो ई भी ना चली जाता ही। छोटकई बहिनिया आया है? हाँ। बेटा, फिर मौसी आया है बे। और चली जा फिर, लाओ बैग हमको दे, हम बेटौनो ले जा पे। ले। चला। चला। बेटवा, चल तेरे मौसी से मिल लिए ना। ए, मुँह सुन तनी से। का बा? एक काम कर, बैगी हमका दे यार ना। हाँ। बेटौनो ते ले ले। रुका, एक काम करा। का? बैठत बताई। बैठी? हाँ। चल ले, बैठ के। अब चला। तो ये बतिया, ये फिर घुमा के फिरा के ये होती है। हम मतलब ले चली हम ही ना। तो के ले जाए, हम तो थक जात ही, ले जात, ले जात। बैग ये कैसे ले चले? ओइसे टांग ल्या। ए, तोरी। कहा तही? हाँ। बैग ले ले तू यार, थक गए हम। खुदे थक गई, हम ना लेबो बैग। तू जरूर थक जात हो। चला। बेटा हो, गाना सुनबे? रुका सुनाओ तो यार। अबे रुक, हम सुनाओ तो ना। जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। यारो मुझ पे हंसो ना, ससुरारी जा रहा हूँ। बेटा हो, तेरे मौसी का लेके आए यहाँ पे? कटहर खाबे? कटहर ना खा, चलते इनके मौसी के पटाओ पहले हम। चला। का बेटा ना? पटाएंगे। चल बेटा, पहुँच गए ना? पहुँच गए ना बेटा? हाँ। नमस्ते फूफा। खुश रहा, खुश रहा। कबे है? अरे मम्मी, ये संस्कार सिखाए यहाँ? मम्मी अपने घरे के बाटी, पापा ये संस्कार सिखाए तोसे छोट होई गोड़ छुई सा, तू जो ना आके चपक गया। अरे, सब होत रहा था। अच्छा। होत रहा, साले माँ मेहरारू कौन आले, तोसे होत रहा। फूफा, नमस्ते। खुश रहा। फूफा, का लावे है? का लाए का? फूफा, रसगुल्ला आए मन। रसगुल्ला नहीं बा। साले लोअर जेब फाट गया लागत है हमका। ठीक, ठीक। ठीक है, के का हथवा डाले थे पहुँचते में? हमका लगा कुछ ले हो गया। जौन है सब बैगी में बाकी। बैगी में? और का? ले जा रखा बैग। यही बा सब, खाया पिया। बैठा। कहो, झूरे चलावत है, हाँ। घर में केहू है कि नहीं? छोटकी बुआ बाटी और फूफा बाटेन। हाँ। हाँ, मम्मी के पता है। गए नैहरे। वो तो जानते गए नैहरे। जा बोलावे केहू के, बस ऐसे बैठे रही है। बोलाई बुआ का? और का? हाँ, जा बोला। ठीक है। लावा। और जय राम भाई। जय राम भैया, जय राम। और का हाल है? अरे आराम से, आराम से बहिनी, आराम से, आराम से। हाँ, भले आराम से आवा। अरे वो धोतिया माता गए। और का हाल है? बैठा भैया। सब बढ़िया बा। हाँ। बैठा बहिनी। हाँ, चला बैठा। बैठा। बैठा हो सारू भाई। और का हाल चाल है? ठीक है। चला, ठीक है, चाहिए। भाभी फोन करी तो हमके चली जाई। भाभी फोन करी? हाँ। भाभी खुद रात चली गई नैहरे। का? हाँ। नैहरे गई? हाँ। बताओ, हमका बोलाए के अपना निकल ली। हाँ, अपना निकल ली। हमहू के बोलाई, हमहू तो यही है। अरे, ई तो गजब होइ गया। कहो। हाँ? जे बोलाई वो तो निकल ली। तो बहिनी ना आया छोटकई? या नहीं तो वही। अच्छा, नहीं यही? हाँ। ओथम भैया हम कैसे लागत रही है भाई, कैसे दिखाती है? बड़े घरे पड़ी यहाँ। खाए पी शरीर ये और लागत का? है। तनी ख्याल देत हा लागत है, बढ़िया से ख्याल करत है। का तोहरी किनारे मिर्चा के बिया ऐस रहा है? अरे गरी छुआरा खवाई भाई। हाँ। और का? तू तो जैसे अपना है वैसे हम बनाई देहा। अरे यार, कहो सारू भाई, बताओ, दू जने एक के तरह रहे के चाहिए ना? नाही, एको मोट, एको पातर चाहिए, तब ठीक है। नाही यार, वैसे एक ही लड़के होइ गया है। माँ बेटवा एकदम तंदुरुस्त है, क्या बेटा ना? हाँ, देखा? हाँ, तो यार, शिवा होली में यार एकदम मजा आई गया है यार। यो खत्म होइ गया है बाबा। यार? यार, आज जीजा और दीदी कह रही हैं, और करनी आई कि ना यार? यार, हमरे आला लंड लगाया, तोरे लाल लंड लगाया था। यार, अब देखी चला। चला देखा। चला। हम ना इनके लन तोपब, इनहू के तोपब, इनहू के तोपब, जेतना जने बाटे नियत तक के तोपब हम लोग। देख ले भाई कौन हो जाए। जय राम हो। जय राम साले साहब, का हाल है? ठीक बा। ओ, होली मना ले या का? हाँ भैया, होली मना ले है। तुम्हें दुनिया लगातार बढ़िया होली मनाया। अबे तोरे सबके नहीं लागा है। अबे बस सबके ना लागा। बैठा भैया, बैठा। कहाँ बैठे? अरे बैठा। बैठा हो। बैठे जाओ। अरे यार, आराम से उठा, आराम से उठा भैया, आराम से। इस तरह बैठ बा यार। आराम से बैठा यार। आराम से बैठा। सब लोग। एकदम फुल रहले बैठा भाई, आवा तुम्हें। यार, तोरी दादी ना रे भाई। एकदम मस्त है। एकदम हाँ मस्त यार, है, इतना नहीं पी ले खोली हैं तो। जनातिया। नहीं खोली जनातिया, पता है कुछ ना जनातिया। अरे बहुत चाय पियत है। बहुत पियत है? बहुत। कैसे मेहरारू कैसे रहत होए? अब तब नहीं तो भाग के छोड़ के। हाँ। जानत रही जो ना होली में टुल्लू होई के आई हैं, आव बाव बोली हैं। भले ना ये रे भाग के। एक बार नहीं छोड़ी। कबे चलिन गई? हाँ। कबे? का हाल है? अरे अम्मा हरिन के। जी, देख ला, फूफा मजाक करता है। का मजाक करती? बता, बता। होली खेलबे ना का? चला खेलते हैं। होली खेल के आई हम तू। चला। चला। सब केहू चला। जा ना, तू सब केहू ना, हम तू आओ चली। आ, तहूँ चलबे। बढ़िया होली खेल के आई जा। चला। हाँ, चला, मैं बताई तो सबका, माऊ। आओ बे, बताई, चला। अरे बस कर बे, रहा दे। अरे रहा दे बे। अरे रहा दे बे, बस कर। अरे चड्ढी का उतारता बे। अरे चड्ढी रहा दे। अरे रहा दे बे। अरे हमार चड्ढिया दे दे बे। चड्ढी निकाल ले, निकाल ले। फूफा का चड्ढी निकाल ले। हमसे फूफा चड्ढी निकाल ले रे। पागल है का रे? अरे उनका जाना नंगा छोड़ दो ऊपर। मजाक करते हैं तो उतार ले। अच्छा, चड्ढी उतार ले, हैं? और का? जब देखियो चड्ढी नंगे खड़ा हो गई। चल यार। बड़ा पागल है। चल, चल, चल बे, चड्ढिया दे दी। ले, ले, ले। चलो, चड्ढी लेके भाग गया था तू। मजाक कर बे। अब ना करब बस। अरे मारे पो चड्ढिए मालिक भाग गए। कैसे, कैसे? हाँ यार, एक लौंडे। तू ही तो मजाक करत रहा है। अरे तो मजाक कर रहे, चड्ढी मजाक करत रहे हैं। मजाक करबे? इन्हां से मजाक नहीं कर रहे हैं, बहुत अन्नवादी हैं। पता ना कैसे पेटवा बनाने अपने अम्मा के। बताई? हाँ, बतावा। उल्टा। उल्टा, साले उल्टा पैदा है लागत है। A few moments later. आओ जीजा, होलिया खेल हाँ, लिया। खेल लो। यार, खेल ले। जीजा, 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 जीजा। लगा इनको ले क्या? हमहू लगाओ दे ना। अरे हमहू केहू लगाओ कि बस हमरे सबको लगाउबू? लगावा, लगावा। आ तहूँ खेल ली काहे बरे? हमहू लगाए देब। हाँ। तो हमहू लगा दी ना। ए, हमहू लगाउब बे। ससुरारी में आज होली खेले में मजा आइ गई, लेकिन ना। सबके लगा दिया। बस करते हैं साले, कितना लगाउबे? होली होई है। होली होई है। होली होई है। होली है। होली है। हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम भैया, हैप्पी होली सबसे। हैप्पी होली। लाइक, चैनल सब्सक्राइब सब कइ द्या हमारे सबके, ठीक है भैया? कमेंट कइ द्या भैया। वैसे से होली बहुत अच्छा खेले है यार, ससुरारी होली खेले। देखे देखे हमारे कौन कौन गत भए है, तीन तीन बैग, एक लइका, दो तीन ठी मेहरारू, रास्ता में धका धका सब होइ गया बा। नमस्ते भैया, फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में।